अरे बाबू, अरे का हो गया? आयो, तू काहे लेटा है? अरे मोरे बाबू। बाबू, काहे हियाँ लेटा है? अरे, का भा? ए मियाँ, हमार झोला का हो गया? झोला का हो गया? सब्जी ले। अरे, अरे, कैसे हियाँ बेहोश होइ गए रहे तू? चलो, हमका घरे ले जाए, चलो, बताए पूरी। अरे बाबू, अरे, अरे, अरे बाबू। अब चल ना पाऊ, कैसे नाचत बाटे? का नाचत बा? पूरा नाचत बा जमीन। अरे, अरे, पेड़ ओड़ सब बाबू, का गंधात है? हाँ। का करे यहाँ? अरे, दुल्हन, हमका सेठ दारू पियाई देस। दारू पियाई दे? हाँ। अरे। काहे के? हाँ। काहे के अगर तू काम पे आवे का है तो का दारू पियाई, काहे ना इतना नहीं? हाँ बाबू। हमका जबरदस्ती दारू पियाई देस सेठ। काहे अगर तोहका काम पे आवे के बा, दारू पिए के बा, हाँ। नहीं तो बिहान से काम पे ना आया। जबरदस्ती मजबूर कई देस। इतनी बड़ी औकात हाँ, बताओ। हम कंठी भगत आदमी। राम, राम, तो हमार साग सब्जी झोला झंडी पता नहीं के उठाए ले गया। चला बाबू, चला घरे तोहका लिया चली बताई। पियाई देस हमको जबरदस्ती। आज हम बताओ, दारू पिए वाला मनई रहे। बाबू, हाँ। तोहका सेठ दारू पियाब ना, हाँ। ओकर बदला हम लेबै। कैसे तू? अब हम लेब ओका, हमरे अंदर सोचे है ना। चला कैसे बदला लेबे? अरे हम जान गए है कैसे बदला लेबै उनका। चला हम उनका ईंट के जवाब पत्थर से दिया ना, हमारा कोनो नाम नहीं। बताओ। अरे। हमारा सब धर्म नष्ट कर दे, सेठ बताओ। बैठा बाबू, हाँ। बैठा, बैठा। जैसे सेठ तोहका दारू पियाए हैं बाबू, हाँ। वैसे हम उनकर बदला ना लिहा, तो हमार कोनो नाम नहीं। उनकर हम आज जवाब दे लेबै, तबे हम खाना बनाउब, नहीं तो ना हम बनाउब। कैसे कहबू दुल्हन सेठ किहाँ जाओ जिन, ओरहन लइके नाही, बहुत समझ ओरहन नहीं बाबू, तो घबरा जिन। जैसे 2 दिन उपवास करे है ना, वैसे एक दिन और खाना पीना कुछ जुगाड़ ना है, तो सब का करबा बाबू? सब हेराई के बाद अब गरीबी ऐसी है बाबू, हाँ। कि खाली पेट भूखा सोवे पड़त बा, का करी? हाँ बाबू। बतावा, राशन पानी से पता नहीं कवन डगरम लाई लेस। बतावा, अगर नहीं समझ में आई। का करबा बाबू? आराम करा। हाँ। जाई लोटा पानी दे, जाई मैदान हम। हाँ बाबू, ला, हाँ, पानी दे रहे, आवत रहे तो का। हाँ। जा। जाई, जाई। जाए, बाबू गए हमरे लेटरिन करे, अब हम चलते हैं। सेठ के लड़किया के हम दारू पियाउब, जैसे हमार बाबू के सेठ दारू पिया रहे ना, वैसे हम सेठ लड़किया के दारू पिया, हमार कोनो नाम नहीं। चलते हैं। दारू हम खरीद रहे हैं, ये दारू हम सेठ लड़की के पियाउब आज, तब हमार चैन है। जैसे हमरे बाबू के पियाए के बेहोश कर रहे ना, ऐसे उनके लड़किया के हम गरीबी के मजाक समझ ले हैं। अपने हम बाबू को उनके हियाँ काम के लिए भेजे रहे, चार पैसा कमाए के लिए आवे बरे भेजे रहे, तो हमरे बाबू के दारू पियाई देहन, दारू पिया के बेहोश कर देहन और घर बर्बाद करे में लगा है। वो सेठ के हम बर्बाद करबे, ऐसे नहीं। चला भाई आगे। हाँ भौजी, का बात है? अरे बात हम तोहई का बताई, तोहार बाबू, हाँ। हमरे बाबू के दारू पियाए दे रहे और रास्ता में गिर गए, साग सब्जी ले रहे, सब उनकर पता नहीं के चुराए ले गवा। आज रात हम सब बिना खान पिए सोई गए। हमरे बाबू दारू पियाए ना? हाँ, तोहार बाबू हमरे बाबू के दारू पियाए दे रहे हैं। मतलब तोहरे बुढ़ऊ के? हाँ। अरे बाप रे। अच्छा, हाँ, वरना भाभी, हमरे बाबू पी कोलाए रहन। हम उनका लइके घरे में जवन है, लिटाए हैं। ई बतावा, ई दारू कहाँ लइके जाता हो तुम? हमरे बाबू पियावे जाता हो फिर का? तोहरे बाबू के ना पियउबे हम। तब के का? ई तोहका पिए के परे। हमका? हाँ, तोहका पिए के हमरे परे। जैसे हमार बाबू पी के बेहोश होइ गए रहन, हाँ। वैसे तू पी ले, अपने बाबू के जाए खड़कावा, तबकावा, समझा? एका तोहका पिए के है, हमरे सामने पिए। ठीक बा, अगर हमरे बाबू गलत कहे हैं ना, हाँ। तो हम उससे गलत करब उनके साथे। बिल्कुल आप करा। तोहरे बुढ़ऊ पियाए हैं ना, भगत आदमी हैं। भगत आदमी। उनका बेटवा हम पढ़ी थे, ठीक बा? आज उनके सामने दारू पी के जाब हम। ठीक है। तब देखी थे उनका, हाँ, का जवाब देती। ये तुरंते पिया है का? तुरंते ही पीना होता है। तब जा। पी के जाता ही हम ना। पी के अपने बाबू के जाए खूब गरियाया। बताओ वाला, हमार बुजुर्ग बुढ़ऊ बाबू इतना बुढ़ाना है, उनका बड़ा दारू पिया देहन, रास्ता में गिर पड़ गए, जना कहा से लड़ल भड़ल ना है। हाँ। जा, जा अपनी किताब लेके जा, पढ़ाई जात रहा। भाभी, तुम जाओ घर पे। घर पे जाओ, मेरे बाबू की इतनी मजाल। सब फेंक दूंगा यार। जाते ही आज। तो हुआँ कहाँ जाता है? रास्ता ई है, हुआँ हमरे घर में कहाँ से जाता है? ये कहाँ धोतिया से फँसाई गए? ऐसे पहुँच पाऊँ अपने बाप के लगे, जा ऐसे सीधा निकल जा, यही रास्ता है तोहरे। जा, चला। जा। जा गिरा भारा। हम ये चाहते रहे, जैसे हमरे बाबू पियाए के ओलारे रहे ना, इन्हों के ओलारे पियाए के। अब समझ में आई कि गरीबी का चीज है और दारू का चीज है। हम चलते अपने बाबू के ले आए के वहीं इनके घर पहुँचब, तब मजा देखब कैसे गरीबी, कैसे दारू मजा। बाबू! ए विजय बेटवा, ए विजय, ई का कह के आई है तू? ए विजय बेटवा, हाँ, ई का करे यार? ई का करे यार बेटवा? इधर आ, इधर आ पहले, रुक, रुक। यार, तोका पैसा ही बरे दिए रहे, दारू पिए बरे। हाँ, दारू। दारू। हाँ, ई बता, तो पैसा ले गए हैं, यही सब करत है बेटवा, तोका पढ़ावत लिखावत है ना। बाबू, तू पी सका था, बुढ़ा भगत पी सका था, हम बड़े बाप की औलाद है, पिएंगे, रोज पिएंगे, लुटेंगे। उठ पहले उठ, उठ, चल घरे, चल घरे बेटवा, यहाँ बेइज्जती ना करा। हाँ, बेइज्जती। हाँ, उठ, उठ। बेइज्जती। ये बेइज्जती जिन करा। देखा तो गाँव देश का कही। चल घरे। चला बाबू, चला लड़का लोग के दिखाई है तो। चल घरे। यहाँ देखा बाबू, जैसे पहले पिया रहे ना, सेठ, वैसे इनका दारू चाहिए। सेठ। दारू, चुप रह। दारू। चल घरे, देख पूरा गाँव देश यहाँ जुटा है। बेइज्जती ना करा बेटवा, जोन रईसिया है हमार सही रहा। बेइज्जती, बुढ़े के बेइज्जती किया। बुढ़े के दारू क्यों पिया आज? चला घरे, हम बतावत ही बेटवा। दूर रहो। नहीं, सुना पहले, विजय। दूर रहो। नहीं, चला पहले घरे बेटवा। चला घरे। चला घरे। अरे, हमहू फिर जाब, हम बूढ़ा। तो तोहार ना काम तो हम कर बेटवा। भाई, भाई, बोला। मजा आवत बा। बोला रा। बोला रा। अमीर की इज्जत है, गरीब की इज्जत ही नहीं है। हाँ? बतावा, हमरे ससुर के दारू पियाई दे है, रास्ता में गिर गए, उनकर साग सब्जी सब छिनाई गई। बतावा, ऐसे करे चाहे तो का? अरे दुल्हन ठीक बा, लेकिन आज बता, पूरा गांव तमाशा देखे से। तमाशा ही देखत बा, ई तोहरे चाल पे, तोहरे ई करतबे पे देखत बा। हमार ओमा कुछ नहीं है। ऐसा है दुल्हन, गलती तो हम बहुत भारी कई गए। हाँ। हमका ऐसा ना करे के रहा। भगत, बाबू, आज तो हम सेठ, हमको भगत मनई कंठी पहने, हम कभू नहीं चीज छुए ना, जबरदस्ती मजबूर करे है। बताओ, हम साग सब्जी घरे में नहीं पावे, हम हमार पतोह समझ इससे सोए बिना खाए पिए। भगत, हम तोहार गुनहगार रही और तोहरे बहू गुनहगार रही, ठीक बा? हम अपने बड़प्पन में चूर होइ गए रहे, हम नहीं समझ पाए। आज हमार लड़कियां पूरे गांव में हमार बेइज्जती कराए देत, आज हमका अपने एहसास हुआ है, इज्जत का चीज होती है। केहू दूसर केहू नहीं कहे से, हमार दुल्हन ऐसे करे से केवल एक जवाब पत्थर तो कर दे। इस प्रायश्चित करे चाहत ही, अगर आपको मंजूर हो तो आवा, आपो बहुओ वो आपके लड़कियां बा नहीं, इहिन रहा, जैसे हम हमार बेटवा सब घरे वाले खात हैं, सब तू दो रोटी खाया, पूरा घर दुआर देखा अपन अपने हिसाब से। ठीक है, ठीक। ठीक बा? ठीक है। दुल्हन कौनो एतराज तो नहीं? नहीं, नहीं सेठ, हमका कौनो एतराज नहीं है। चलो ठीक बा, तू आँखी हमार खोल दिहू, समझा भगत? ठीक है। ऐसा है भगत, ले जा फिर कुछ पैसा ले ले, आज वही खाए बनाए लिहा। ठीक है। और ओकरे बाद कल से आ जा। कल से आया, हाँ। ठीक है। ठीक है बाबू। 500 रुपया है। 500? हाँ। चला, चला दुल्हन। लियान से आओ सेठ, हाँ? चली? हाँ, जा। हाँ। चला।